अब पूछत तू हा तो तोसी पूछत है, तू देवा नहीं सके अपने अम्मा से कह के। ये अब बहुत मस्त कटा था। सुने चाची, तू हुआँ गए रहू? कहाँ? शादी में। हाँ। हुआँ ठुमका लगावत रहू। खूब नाचे। नाचे आवत है? अपने बिटियो के बर्थडे में तो ना नाचे रहू। तो अपने कहे में तो वैसे दुनिया कूदत, दूसरे कहे में कूदे के चाही। तो मतलब तू अपने कहे में नहीं कूदे तू? नहीं, दूसरे कहे में हुड़ करे के चाही, जहिया दूसर के अपने कहे में नाचे ना। हम तो सुने चाची अमवा का आथिन चोरा के लेके आए हैं। अब का? केकरे के हम चोरावे गए रहे? परसादे के तोड़े दे। बहुत बढ़िया कटा था, अभी ऊंचे होके बढ़िया देखा कटा। गाइस, ये देखा, हमरे चाची आम चोरा के लेके आए हैं। परसादे के तो एक अचार बने। खटाई बने। ए भैया, अब बना। तो सगुन कहाँ गई चाची? अपने कर डाल। सगुन बैठी है। बना भैया। हम तो सुने सगुन का मार के बहिया दे या घरे से। तुहूँ तो मारे हैं। जे अन्नवादी करे सबका मारब का। बहुत मार मारे या बेचारी। दोपहरवा हमरे लगे यारे बेचारी रोवत रही से। तेल ओल लगाया है? हाँ? तेल ओल लगाया, दवाई ववाई दे खाए का? तेल नहीं, बुकवा लगाए।